बेटवा, चला आवा चली अपने घरे, 5 साल होइ गवा। आवा चली अपने घरे, मामी हरिन यहाँ गुस्सात ही ने। चला अपने घरे वही नाम लिखाई देबै, अपने घरे वही पढ़ा लिखा जाए। चला आवा चली। चला बेटवा, पहुँच गए अपने घरे। देखत है, देख ले, अपने घरे कितना बढ़िया बा। चला है अम्मा, बैठी त हईन। पा लागी अम्मा। अरे रानी के रहा। अब ठीक। गोड़ धइले दादी के बेटवा हरा, गोड़ धइले। ऐसे। तू गोड़ धइले बिटिया, तू गोड़ धइले। धइले दादी के गोड़। होई जा, पढ़ा दे। देखत हऊ कितना बड़ा बड़ा लड़किया होइ गए नी। तो सबे भैया तोहार मम्मी 5 साल के होइ गए, लियाए चली गए रहे नैहरे। नान नान रहे तब चिन्हाता ना, इतना दिना तू सबे आया है, अपने घरे दुआरे आवे चाहे ना भैया रे। आ? दादी ख्याल नाहीं आवत रहा, दादा ख्याल नाहीं आवत रहा। आ, बिट्टी? ये बहुत लजात ही, नाहीं बोलतन जानू। अम्मा। अब वहाँ ननियाउरे रह गए, वहाँ 5 साल बतावे न, हमके जनते नहीं है। नाहीं, का जाने कि दादी हो के है, उहाँ सबके जानत हन, नाना है, नानी है, मामी है, मामा है, सबके जानत हन। जा बन्नी है रे, जा भैया, जा खेल आओ जा तू सब। कैसन दीदी तू आइ गऊ? कैसन छोटका, कैसन बोलत हऊ? अपने घरे दुआरे आई गे। और कहाँ आई गे? अपने घरे दुआरे न आई। ठीक बा दीदी, अच्छा पानी लेके आई, पी ला, पानी ले आई। नाही, अब हाँ खाए पी के चले, हमरे पियास नाही लगावा है, पानी न पीबे। अच्छा, ला झोला वाला तार रख दे। रहा दे, हम लेहे चलत है खुद ये झोलवा ओलवा घरे में। आई हैं त अपने घरे आई हैं न, अब अपने इतना दिना रहिन, बहुत रहिन, 5 साल बिताई लड़का लेके नैहरे। आ, तोहरे ननियौरे रही, अब यहाँ नाम साम लिखाए देही, अपने घर गृहस्थी देखी, पढ़ी लिखी गदेलन के ज्ञान बुद्धि होए, ननियौरे कौन ज्ञान बुद्धि होए, खेली गदेला बहेला हो जाई। नहीं अम्मा, अब वहाँ नाम ना लिखउबै, वहाँ से नाम कटवाए के तब आई है यहाँ, अब यही नाम लिखवउबै। अब इतना बड़ा बड़ा लड़किया हो गया ना, अब अच्छा नाहीं लगत ना, नैहरे के लेके रहब, 5 साल हो गया। इतना दिन रहू त और रह ले आओ तू। कैसन बोला तू? चला, हम पानी उनी न पिए, हम जाते अपने घरे में। चला जा। चला गए घरे में, जा देखा पानी वानी वहाँ पिए हुए तो तय हो जा। चला ठीक बा, जाते हैं। मम्मी, तू कैसन वहीं कोरी बोलत हऊ? तो का कही, ओकर हिस्सा हक आधा नाही ना। आ, हिस्सा हक बा, तू आधा रे, अपने घरे में गई जाए, अपन देखे बेड सेड गर्दा पर्दा परा होए, झारे पोछे, जान तो 5 साल के गई है। अब जौन तू अपन सर सामान तो धरे होबू, ओकरे सामाने के ख्यालन करे होबू, तो अपन घर दुआर हो भाई, ओकर हकदार हैं, हिस्सेदार हैं आधे के, हाँ। चली देखी, अच्छा। जा देखा। का करत हैं दीदी? जा देखा। ए छोटका। का दीदी? हमरे घर के जौन बाहर केवाड़ी खोल दा, ताली भरे हो गए, देखा ताली भरा रहा घरे का। चला खोल देते दीदी। चला खोल दे, और घर खलिया उलियाई दे। ठीक बा, घरवा साफ करे के बा है। साफ करे के बाद, हाँ, तो चला जौन बाहर खलिया उलियाई दे, हम चलते झाड़ पोछ लेबै। चला साफ कर देती, एक घर साफ कर देबै। चला ठीक बा है। चलो ठीक बा है। मम्मी हो। का? दीदी कहिन कि घर खलियाई दा, साफ सफाई कर दे। तो ठीक है, तो कहिन है दीदी। हाँ? तो हम साफ सफाई कर दी, तू ना उन्हें कोई बोलत हो मम्मी। ई ना आई तब आखिर बड़की पतोह है, वो आई बा त अच्छा कहाँ जाए बतावा? अपने घरे दुआरे ने आई बाहिन, तब तू इतना दिना रहू, उनकर घर दुआर लइके बिदरहू, धरू, सारू। अब देखा तोहरे दुल्हन कहे से नेवर ना लागे। वो हकदार है, हिस्सेदार है, वो अपने घरे के सफाई करे, पोछा लगाए, बिटिया बेटवा ले कुलरही, कहत रे मम्मी हम न जाब, पढ़ाब लिखाब, यहीं रहब। तेमा कौन गुनाह बात बा है? चलो ठीक बा। हाँ? अब तू का खाऊ? बोलत हऊ तुम। ओना कोरी बोलत हऊ। जब वो नारायण के करत रहता हार कुल। ठीक बा, करत रहू, तू करत रहू, हम कहाँ कहत है नाहीं करत रहू, करत रहू। अब आए हैं तो उन्हों कोरी तब अच्छा, उनके ओरी से अच्छा हम ऐसे कैले त कैसन लागे? केथा बिना ऐसे कैले? अब आए हैं नो रहई, अपन लेके रही, हमार तो कुछ न लेके रही, हम तो दुनो जनी के हई। हाँ? चलो ठीक बा, अच्छा जात है, देखत ही साफ सफाई करत ही। जा, जा साफ सफाई कई द की। पूछे के नहीं बा, पूछे वाली बात ना, उनकर घर पूछे कहाँ बात बा। जा अपन कर सामान वामान अपन निकाल, अपन ठहरू के अपन जौन उनकर छोड़ द, अपन निकाल ला। ठीक बा, जल्दी निकाल लेब अपन सामान को जौन रखे है उनके घर में। जात ही तब देखी साफ सफाई कर देई। एक घरे कइ दे, अपना उठी कर। अब इतना दिना रहीन बड़की के घर दुआर लइके, अब इनके नेवा लागत है, बतावा। उ आई बा 5 साल पे लइके बिटिया बेटवा नानन गदेला रहेन, अरे तीन कोरा में तबे के लइके गई रही। अब उ आई बा तोहरे नेवर का करे लागत अब भैया? हमरे लगे मम्मी खलियाई देई, दीदी कहत हन खलियाई दे, बता खलियाई दे, खलियाऊ ना तब। घर खलियावे कहा, लेकिन छोटकी सुनेस नाही, घर नाई खलियाएस। अब चलत हई हमहिन खलियउबे। देखी का का धरे हई घरे में। अरे बप्पा रे, ई कुली हमार जवन बा है, स्टोर रूम बा है। बतावा, इतना कबाड़ किहे हईन, हाँ? देखत है, लोअर धरा बा है, हाँ? हाँ, देखत है, बैग आए के धरा बा है इहाँ। बप्पा रे, अच्छा देखत है, स्टूल कुल धर रखा बा है इहाँ। बतावा, देखत है, पंखा इहाँ आए के धरा बा, धर्मशाला बन गया बा है। बतावा, हाँ, कहा खलियाई दे नाही। बतावा, हे, कछना हुआ आए के धरा बा है, कछना धरा बा। बतावा, ई हमरे घरे के स्टोर रूम बनाई ले हैं, हाँ, धर्मशाला बनाई ले हैं। मतलब है, सोडा साबुन कुल आए के धराई के बाबा है, बा कचारे खोए ना, तब चोराई जाए। अच्छी देखत है, चलनी, सूप, कुल आए के रखा बा है। बतावा। पता है? जी देख ले, झाड़ू, कूची, कुल रखा बा है। तब अच्छा, देखत है, ई बुढ़वा के और बुढ़िया के ई कमरवा उआए के रखा बा है। केतना घरे में हमरे कबाड़ धरा बा है। अच्छा, देखा, बक्सा उआए के रखा बा है। हाँ, बक्सा उआए के रखा के बा है यहाँ। बतावा, यहाँ है लुगरी मुगरी, बतावा, ई लुगरी धरा बा हमरे घरे में, लुगरिया धरा बा है कुली। बतावा, का का कुल हमर केतना साफ करी, केतना निकाली, चीज देखत है। कहो दीदी, तू ई का करत हऊ? कसम कसम हवा फेंकत हऊ। निकालब ना, कुल हमरे घरे में कचरा करे का स्टोर रूम बनल है, का धर्मशाला हो का ई? हम तोहे कहा एक घंटा टाइम में निकाल देबे, साफ कर देबे। तो कब हम, कब भर घामे में बैठी रही, बहरे बैठी रही, अपने रूम में न लगे? बतावा, ई एड बेड हमार कुल कितना कबाड़ भवा बा है। कहाँ चला हमरे घर में तुझसे रहा। हम तोहरे, हमरे घर बा, हम तोहरे घर में का करे जाई रही? हमरे घर में कहा तब से रहा, तो हम साफ कर देत ना। तो हम अपने, अब तोहरे में उघाए न लगते, हम अपने बिस्तरा पे सोबै। उठा उठा फेंकत हैं। फेंकब ना, तब कब के कहे है साफ करे भी दे तो है। हाँ? अच्छा, देखत हऊ, ओरा बोरा कुल ही आए के हमरे घरे में धरा बा है। हाँ? अब हे देखा, ये अब्बा डब्बा कुली, अब्बा डब्बा कुली आए के रखा बा है। देख ले। नहीं, रख दे, रखा ही रहा कुल। बड़की से का बड़बड़ात है, कब का, का हुआ? कोई अम्मा, जब हमरे घरे में रखा हो कुल चीज, इनके कहा खलियाई दे, हम कहाँ ओलारी बैठी? को छोटका खलियाऊ नाही? कब का जोहत है, हम कब का अपन लड़के खलियाई तो तुरंते खलिया लगी आइन तब एन। हम कब का लड़के बच्चे अपन लेके आए ही, बहरे बैठी, कहत है, "अब खलिया छोटकी, अब घरे में आए, देखत है कितना कबाड़ धरा बा है यहाँ।" हम कहा बा खलियाऊ? नहीं रहू तो छोटकी रख ही दे रहे, छोटकी कब्बे खलिया देते, आए रहे घामे छाए से अपन आराम करती अब ना। हाँ देखत है, अब हाँ कुल धपारा ही बा है। हाँ? अब चला रहा है, जब छोटकी खलियाई दे ना। अब देखा तो, अब हाँ, एक ठे यहाँ जाओ, कमरा रखा बा जा है। खलियाल, खलियाल, बुलाओ, बड़का कैसे खलियाल। हमार बस का, वो फाइद दू, हमारे बुढ़ऊ का हमार, वो फाइद दू है, इनो पानी ओढ़त रहे। तब का करी, हम फेंकब ना, तब जवन बा, कुल हमरे घरे में गजा बतावा, अब हमार लड़किया बचता, हम अपन बिस्तरा उस्तरा अपने बक्से में से ना निकलबै, हम अपन कहाँ धरबै? छोटकी रात लहाइल है, रख देते ना, फेंकत, फेंकत जिन। फेंके ना है, कुल धरे है, ले जा अपन छोटकी धरे कह देला है के तो रूम में हम ना रखा, तू फेंका, तू ही रखा, हम ना ये, हम ना छुबे उबे। कुल ही छितराए अब के रखे? अपन रखे। इतना दिना रहता ही नहीं रहिन, 5 साल पे लौटी है नैहरे से भैया, आई है सारा सामान फेंका था, छोटकी कहे रे, छोटकी कुल निकाल ले, छोटकी राई पूरा तो कर दे रही हाँ, देखा था, ओरिया बोरिया, कुल धरब हमरे घरे माई के। ए बड़का, तू कैसा कुल फेंक के बुआरे जात हऊ? काहे ना फेंकबे, बताओ, धोउब नहीं अपन घर गन्हात हमार घर। धोउब। तुहू कैसन बोलत हऊ? हम तो दुनो जनी के कायदे से बोलते, तोके समझाई देते, ओनहु समझाई देते, सास होए, सासू फर्ज देखत है, निभावत है। संडास धोए, हार्पिक, फिनाइल कुल आए के रखा बा है। तबे कहत है ना कि धर्मशाला बन के बाबा है। ना रहू तो दीदी रखाई के का भैंसिया गोरू बन्हात होए, मजन पता चलता है। रगड़त है नटई फाड़ के। फाड़ब ना नटई। एमा भैंस गोरू बतावा, एमा रही? काहे ना रही? चला ठीक बा, बस साफ सफाई कर ला छोटका, कुल सामान रखा। हम ना रखब, मम्मी का दे, दीदी से रखा है। हमार कमरा, हमार बाका, जाओ झाड़ू गोरुआर में मड़ई में रखबा है, हमार मड़ई में खटिया बिछाए दे, हमार बक्सा, हमार कमरा ले, हमरे मड़ई में हम ना रखब, दीदी से लगावे नहीं, फेंके नहीं लगाई। पक्का में राज करा जा, जा, हम ना रहबे, मड़ई में रहबे। हम एक्को ना रखब, फिर दीदी से कुल रखा है, हम ना रखब। हम कथा बिदा रखी? धारा बिदा तो जौन बा, तू सभी रहू, तू रहू धई दुहू, तब नाई समझ में आवत रहा। अब हम निकाल धरे अपन धरे। ले जा, मत धई दे तू हो। अरे हमसे नहीं जाता, चली हम इतना सामान ढोए। तब रहाई दे, परा रहाई दे। अब तू ही धई दे, तू काहे हम नहीं जाते धरे, हम का, हमका क्यों घर दुआर में का ही जाई, वो लियाई, हम अपने मोर लियाई लेते नहीं। मड़ई दे ना, हम मड़ई डिड़ाई में राम, जो पछवारे मड़ई में कैसी लगी, मड़ई में चलते बोला राम। मैं भैंसी हवा मड़ई में। मच्छर काटे, चाहे कीड़ा बिच्छी काटे। हाँ, तो जाओ, मड़ई में रहे। सोचा था, वो बुढ़िया बुढ़वा चाहे कटवा कीड़ा बिच्छी मच्छरे से। जा तब हम जात है फेंक अकवार दे दे। हाँ, जा वहीं भैंसिया वाले मड़ई में रहे, वो वाला रहे वहीं। एक ओरी भैंस रहे, एक ओरी अपन तू सभे रहे। वहीं जहाँ मच्छर नोचे न, एहर मरबू, एहर मरबू, एहर मरबू, एहर मरबू, तब समझ में आए तोहरे। हऊ कौने चक्कर में। चला, जवन बा मच्छर काटे तब समझ में आए। एक ओरी भैंस रहे, एक ओरी अपुआ रहबो। वहीं भैंस जहाँ मूते से न पियास लगई रहे, लखी कहाँ से पानी गिरता, वही छल छल मूते मोहे में जाए, अपन वही घुटुर घुटुर पी लेही बुढ़िया बुढ़वा। तब समझ में आए उनकरे। हाँ, बतावा, और छोटका अपने रूम में वाला रही। हाँ, आपन रूम तो इतना बढ़िया चमकाए हैं, हमरे रूम में एक धर्मशाला बनाई दे हैं, कुल कबाड़ कइ दे हैं। सोही जवन भतारे के लगे घरे में अपने, और कबाड़ हमरे घरे में करे हैं। हाँ? कहा खलियावा बिदा तो नाही खलिया, फेंक दिया त नेवल लागत। अब बुढ़िया हुआ आइन है, छनछनाई लगिन है। बताओ, काहे छनछनात हऊ तू? खलियाऊ नहीं अपन घर दुआर। चली कहि दे, भैंस दूहि दे, हमरे गदेलन के पिए के होइ जाई दूध। ए अम्मा, अम्मा। का? सोई हऊ? हाँ, तू सभी चली गए घर दुआर साफ सुथरा करे, तो हम सोई गए, जानू दुलहिन। सोई हऊ, जौन बा टाइम होई गवा बा, कई बज गवा? 6 बज गवा। दूध जा जौन बा भैंस लगाई आओ, हमार गदेला दूध पीही, दूध मांगत हन उहन। चला, टाइम होई गवा, ठीक बा है। ओहन ननियौरे दूध है पियत रहन, चाह पियत रहन, दूध पियत रहन, अब ओहने टाइम होई गवा, ओहने दूध मांगत हन, मम्मी दूध, मम्मी दूध, अब कहाँ पाई दूध, जा दूध जौन बा है। तब लेके आओ तो गदेलन देई। चलो ठीक बा दुलहिन, जाइ छे देखी त बच्चा पियावत है ना, पिया दे, दूध लेके आई फट से, तब जा चाहो बनवा। जा लेके आओ दूध के। तब। तो दूध दुहाई गवा बोला, चली पतोहन दुलहिन के बाँट दे दूध है। गदेल चाह बनवा बिना परेशान है ना, गदेलन कहत हन काहे हन, नेवरे दूध खात पियत रहन। अब का भैया दूध खात पियत रहन, टाइम होई गवा बा, चलते अरे दूध दे है, दुहाऊ गवा। बड़का हऊ, ए बड़का, आवा भैंसिया लगा के लेके आई है। का मम्मी? ए दूधवा लगाई, आवा लाई ले, चाह बनाऊ, कातरा गदेला रोवत है दूधे बिना। हाँ, तब दहर लगी जाई। अरे जा लोटा टा लेके आबू, पैसा हाथवा में दे देते, बल्टिया थोड़ी देबे, छोटकी के देबे ना। तो अरे रोज वो खात है, एक दिन हम हक दई दे। मम्मी, दूधवा दीदी के कमाई दा, हमके दई दे। दीदी के पेट में गैस बनावत है। दीदी के दू गिलास दे के कुल हमके दई दे। हमरे गैस नाहीं बनौते जानू, हम दही जमौबे। हम दही जमौबे, माठा मारबे, दे, हमके दई दे। तो रोज जैसे छोटका तू रोज जमावत रहू, माठा मारत रहू, रोज घिउ निकालत रहू, तो एक आध दिन हम दहियो न जमाए के खाई? हाँ? हम ना मारब का, हमके दे दे मम्मी। हमार लड़का पियत ही, खात ही। देखा, बड़की के दई देत हई, तू इतना दिना दूहू खाऊ। अब का दइया हम ना दूध खाई ले रहते दही। देत है तो बल्टिए देत है, ले तो का थोड़ का ना। नहीं मम्मी, हमके दे। नहीं मम्मी, हमके दे, काहे से ना, हम वो घिउ जो हवाइल है, हमहू दो चार 10 दिन बता तो कह के हमहू घिउ जो हो गए। कहाँ घिउ जुआए, सब खात पियत रहे, मम्मी हम खात रही ना, कहाँ घिउ जुआए दीदी, तू बोलत हो। ए छोटकी कहा था कि गैस बनवत बड़की दीदी। नाही, हमरे गैस बनवत हो, गैस के दवाई उवाई किहा, सब गैस वैस सही होइ गयो कि गैस सब दिना गैस ही पेटे में रहे, गैस ही बनाए। मम्मी कहा थी ना हमके दे, हम माठा मारा दही जमाओ। अच्छा, दुनो जनी के हम देते हैं ना, कहाँ एक ही जनी देते, ला रोटा। या दहर हमके। कहाँ मम्मी, सुना, सुनी नहीं हम। सुगड़हरई दू, हमार गदेला एक एक पौआ पियत ही अलगे से, और चाहे बिदा अलग से नी। चलत ना, ठीक बा है। लोटा भर के दीहू। नाहीं तो कहाँ भैंसिया बकेना है, जो कहाँ लगता है छोटके बा, वैसे का तऊ कहे। इतना में हम कहाँ बतावत, केहर दही जमौबे, केहर गदेला के देबे, केहर चाह बनौबे, केहर का करबे। इतना एमा हइये बा है तब। हमके दे दे, उनके रहाई ना कहत हई। नाही देब, छोटकी थोड़ता न जानत हऊ। उनकर एक लड़का ही बा है, और छोटका के जवन बा है। हम ना लेबे तो दे दे कुल, नहीं ले जाए, हम ना लेबे, हमका रखी ना चाहे। दहर हमके कुल लग जाए बाल्टी सही। उन्हें काल अउता ईमान भैया, यहाँ देवरान जेठानी पटरा नहीं खाता। अब उतना दिना वाला करे रही, और तब से गोरू भैंसी बिना यहाँ ऐसे करे तो मैं भैंसिया बेच दे। हम भैंस बेच देबै, हम अपने नैहरे से लइ आए, भैंस बेच देबै करब, इहे करही तो हम भैंस बेच देबै। अरे हम जियत है ना। तो जियत हो तो केहू का करे, जियत हो तो। कैसे बेचबो भैंस, बेचवाओ। हम बेचब भैंस, चला देखा तू कैसे ना, हम देखा मनई बोला के बेचाई थी कि नहीं बेचवाई थी। चले, चला देखी थे कैसे बेचत तू तो बेचवाओ। झगड़ा बढ़ जाए, हाला छोटका दूल्हा जब हम ना लेब, दे दो, नहीं पिए खाई। हाँ, तो हम खाब तो है ही, हमार दूध हवे, हमारे भैंसी के दूध हवे, हम खाब भैया, खाए चाहे जिन खाए, इतना देर खाई लियो, खाई गइयो ना, तब ऐसे कहबे करबू, ऐसे बात अउबे करे तोहरे। तो कुल बड़की रह जाए। दे दे तू ना, अघातिन नहीं कुल पी के। अघातिन नहीं, इतना दिना खाइन पीन है, अब 2 दिना भवा आए, अब अघा बथा करब, कुल नियर आए लगिन है। हमार खेत कियारी कुल बाँटी तू चले। अब दूध बटान है, दूध बाँटत बाँटत भैंस बटाता, भैंस बाँटत बाँटत भैंस बिचाता। अब खेतव कियारी के नंबर आ गया, अब भाई हम मरे है, जियत ही है। हाँ? तो अपने जियत बा बाँट देना, न मर जाबू तो औरो कबाहा छोटकी करे। मर जा तो नमवा बढ़िया चढ़ जाए, अब जियतबे चले। नाही तो बाँट दे, ओकर बाद चढ़े चढ़े देखा चाहे। जियतबे अब हाँ हम तोह सब नाम चढ़ाए देई और हमार अपमान करे लगा कि हरक न होई, मर जा तो कम से कम तोहार सब नाम आराम से चढ़ जाए। नाही तो हमरे ओरी रहू ना, हम तोहार सेवा कर, जा अपने दू तीन लड़कन के करबै से तोहरो सेवा करबै। जा, हम ना करबै सेवा, नहीं कोई रहू, हम इतना दिन बहुत करा सेवा, देखी तो नहीं कोई बोलत हूँ हमने तो। काहे ना बोली? इतना दिना नाहीं रहे, 5 साल नाहीं रहे, 5 साल तोहरे गड़धोनी करीन है, गाँड़ धोइन है, हाँ, जा तोहरे लड़के बच्चा के। अब हमार पारी आई है तो तोहरे छनछनी बरत है। हाँ, तो तू ही ले ले बूढ़ा, अपन सेवा करो, हम ना करब। हाँ, करब तो है ही। आज तू दूध ले ले, तू ही तब लेके जा, चाहे जौन होवे, तौन होवे, जौन करत जा। हाँ, तो ऐसे चाहे करे रही ना, तो एको दूध देब ना, हम अपन भैंसे बेच देबे, एक ओरी होइ जाए, चला, तो बेचत है कि कैसे बेचत है, हाँ, बेचब तो तोहार कौन दावा बदलाई, आई ले नैहरे से खे। उनका नैहरे से लेके आया, उनका भैंसिया हाँ, नैहरे पूछ ले मम्मी से। चला, अच्छा, आज बाल्टी ले जाओ, नहीं ए, बाप रे। लड़ाई दे, गुस्सा के मारे। पूछ ले तू, कस नहीं, पूछ ले। ना, झूठ बोल मम्मी, रही। नैहरे से ना लियाई है। लिया है कस नैहरे से, बहुत झूठ बोल, मत बोला कर। हाँ, बोला था नैहरे से लेके आए हैं, मम्मी पूछे करे नैहरे से ना लियाई है। तू का जानबू, का रहू का तू जानबू? नहीं, हम नहीं रहे, कहाँ गए रहे हम? पाछे से बियाह भवा तो जानबू का तू? कहो मम्मी, ये नैहरे से पाए रही। पाए तो रही नैहरे से। तो उ बाय, तू एक बच्चा है, उ तब नैहरवा वाली जौन बड़की पर में बिचाई सिखाई दे। तू एक बच्चा है, जान। हाँ, तो बच्चा मम्मी सेवा करत रही इतना दिन, ते नहीं भरत रहे। तब क्या कर रहे? वही के बच्चा है, वो हमारा ही है ना। जा जौन मन तौन करा, हम जात हई। उनका बेच के चाहे जौन मन तौन करा भाई से। लेकिन हमें पैसा हमको चाहे बेचबू त। हम सेवा इतना दिन नहीं करा का? एक ठे भैंस बेचे रहे, पूरा अम्मा भाई दूध पर पैसा धरे हैं, जानू कि नहीं? उन्हा के धरे हैं ना, हम तो नहीं धरे रखे। उन्हा के खाता में पैसा बा निकालबै त मरही त तोहू त लेबै करबू न, का हमें कल्ला ले, जेकरे नामे रहे त उहे हम ही भर ना ले लेबै। ओम्मा से इनकरे नामे बा निकालबै त तोहू लेबू हइयै। हाँ त लेत हइयै। वही कहत है, जब भैंस बेचान रहा, हम अपने से धइ लेवे पैसा तो सही रहत है, इनकरे खाता में पैसा धराई गवा 50,000 के भैंस बेचान रही। अब निकले तो जब तो हम लेबू थइयै। तो का हम भैंसिया से नहीं करे का इतना दिन? करे हैं सेवा, गोबर काढ़े करतबै नहीं बा है, सेवा करही भैंसी के। नहीं, तू 5 साल अपने नैहरे रहू, के करत रहा मम्मी के सेवा, भैंसी के सेवा, खाना पीना? मम्मी करत रही ना, उ के करत रहा सेवा? करत रही मम्मी। चला ठीक बा, हम लेके जात है दूध आपन। चला ठीक बा, हम हो जात है, अपन जा पिया खा, ढकेला। ढकेलब त हइये, फाटत है इनकर। अब हम कहाँ जाए? इनका फाटत है जौन बा है। अब हम ना आई है, 5 साल नैहरे रहे, कुछ नहीं बोलिन बासी हैं। अब आई गई है, तो इनका फाटत है, जरत है, सुलगत है, खानवा बनवत है, कमई बनवत है। अच्छा बड़की, अब जो, ले जो आगी सागी आपन चाफा बनाओ, ई बताओ जा कि एक रोटी केहरो से हमें मिले कि हम आपन का करी? चला हमरे ओरी खाऊ ने, और खेत कियारी अलगाई हूँ, हम कुछ नहीं जानी थी। और भैंस इतना जान ले, भैंस बिना बेचे छोड़ब ने। ना, भैंस मत बेचे। हम बेचब तो कैसे वो छनछनात है, कैसे वो कहत है? नाई बच्चा दे देबे, एक ठो ना दे देब तो दू ठो हो जाए, दुनो जने ले। हाँ, तो हम जात है ने। अब का करी, अब हम बा छोटकी कोरी रहत रहे, अब छोटकी कोरी रोज रहत रहे, आज बड़की आ गई, दुनो से बतावा टेंशन हो गया, टेंशन बाजी चल गया। हमारा दिमाग एकदम टेंशन हो गया, हम का करे ओरी जाए, ओकरे लगे बैठक, वो कहे कि तोहर लगे मिली है, ओकरे लगे बैठक, वो कहे तोहर लगे मिली है, हम तो केहरा बैठना है। मम्मी हो। का? हमके अचार दे तू, अचार खाए के मन कहता, रोटी से खाबे। गदेला हमार अचार खइहैं। अच्छा। अचार को मांगत है, अचार अब तू कहे रहो कि हमरे ओर चला, हम तोहरे ओर होइ गया। अचार दू डब्बा बनाए त है, छोटकी घरे में बा। अब भाई छोटकी बोलाई, आई के देवाई दे चला। अब सब्जी रोटी बनाए रहे, खाऊ है ना? हाँ, खावा तो करे ओरी, अब न जावे, तू हरक दिया हो, तो अचरवा तू ही कोरिया बाहर घरमा में। हाँ, तो तू बनाए हो, साझे में बनावा, तो अचरवा मंगावा, तब हमके दे दे। छोटकी, छोटकी। का हो मम्मी, काहे बोलावत हो? बोलावत है कि दुल्हन के रोटी सुखई बा है, अचार मांगत रहे, तब हम कहा कि अचार बने नहीं है, इसलिए नहीं आई हैं। कहते अचरवा दू डब्बा नौरंगवा के और अमवा के बनाए है, ले आओ, दे दे, दू कतरा उनहु के, ले जे खाए ले रोटी से। हम ना देब अचार, जौन है करी है, वो नहीं करी, अपन बनावा अचार फिर से, हम ना देबे। अरे, जौन बनब दाई दे। हम ना देब ना, मम्मी कहती। कैसन कहत हऊ? जब साझे में मम्मी बनाए हई नी, काहे ना देबू? हमार नाई हिस्सा बा का ओमा? हमार लियाओ, आधा आधा लियाओ, डब्बा दुनू लियाओ, चल बांटा। अरे, उ करे रहू का? कि बिना किहे का? मसाला वसाला के बुके रहा? हम बुके रहे, नैहरे से बुक के देहे रहे, पार्सल कर देहे रहे। इतना बड़ा झूठ बोलथिन, बाप रे बाप। झूठ कमे बोला करे। बोलत हैं झूठ। जा छोटका दाई। नैहरे से भेजवा रहे, कबो हाल खबर लेबे नहीं कर मम्मी के, नैहरे से मसाला भेजवाई हो। ऐसन बोलत है। जा लेता हो। तू का जानबू, मम्मी खाल खबर ना लेत रहे, फोन करत त रहे मम्मी के लगे। हम का आन्हर रहे का, देखत नहीं रहे का? तो का तू 24 घंटा मम्मी के लगे बैठी रहो का, गांड धइ के मम्मी के? हाँ, बैठी तो रहबे करे। बैठी रही। ज्यादा बोलत नहीं। लइके आवत ही दीदी। बिना हाले खबर के मम्मी रही। जानू मांगत है, दे ना, कैसे तू कोई बाजी बाजा भैया करे। जा लइके आवा, दुनू डब्बा अचार लइके आऊ। फाकी के मत लइके आऊ, एक फाकी लइ जाई, धराई दे। अहिर फाकी अचार दे बनाए रही। दुनो हो? हाँ। खुलते नहीं भाई। हाँ, एक निकाल देत है ना। हम एक ना लेबै। काहे ना लेबू एक? ऐसे की नहीं? हमें डब्बा ही चाहे। हम ना देब डब्बा। काहे ना देबू? चलो डब्बा। नहीं फूट जाए, जाने नहीं। इतना दे, देखा, इतना डब्बा रहा भर के, पूरा अचार खाए नहीं, नरम के गाछ अचार इतना ही बा, इतना बाहर इनका पेट नहीं भरत, आई छोड़त हैं। तो दोनों अचारवा थोर थोर ले दुल्हन, एक एक डब्बा का। चला, हम भरे रहबे, खाने का जब जब मर्जी कहे तब तब ले जाही ना, एक ही जगह रहे अचार। तू ना रहो तो हम खाए ना का? हाँ, खाए तो इतना बचत तो काहे छोड़त हो? आमे का अचार देखा, भर के रहा, इतने चुका बा, ई वाला पूरा चुक गवा। हमके नौरंग का बढ़िया आता, खात रहे अपन। हाँ, तो नहीं, दो डब्बा हमको आज अचार दे आमे वाला। ना देबै। दे तो काहे छोड़ी ले, उहो। चला दे। यहाँ हम कहाँ चली जाई, दुनो अचारे भी झगड़ा, एको न देबै। झगड़ा, दूधे भी झगड़ा, पता नहीं के घर में। छोटका कह दिया छोड़ देहू, ना ठीक ना खाए। देख ला मम्मी, हम अचार ना खाबै। खाबो तो ना दिना खाऊ, ना पेट भरा के दे दे। देख दे के तू तो जबरदस्ती लगा तो खाइए तो खाए हैं, तो इसके बाद हम सब खाई ले, तब चला जौन बा निकाल के धर दे। दोनों डिब्बा ले मम्मी, हमका, हम मन करे हम कहाँ खाबै। तब ले हम दे दे तो होया के हाथे पे। ये दे बड़का डिब्बा छोटका के। नहीं मम्मी, अब गदेला हम खाई ले, निकाल के दे देते, तब इनके दे देते। नहीं, ई तो ना देबै। आमे वाला दे दे, बिना दे दे, काहे से हमके बहुत अच्छा आवत है। ई देखा, इतना ही बचा बे, पूरा खाए हैं। अब हम कह दिया, देवाई दिया, भैया, बड़की आप जवारी के छोटी दुनो छोड़ ले। नैहरे रहू, वही अपने माई से बनवा के लेके आए हो दू डिब्बा। बनवा के ले आओ, कौन धमकी देत है? बनवाइन लेबै, एमन कमर कहे वाली बात बा है। चल अच्छा, हमके एक डिब्बा दे दे, हम ना खाब का? चला त लाई लूहू, जवन बा, पहले लाई चले, पहले गदलवा दे दे, खाई ले, त लाई लूहू ना, कहाँ, हम त कहत ना है कि ना देब ना। अच्छा लगा जान, नैहरे में अचारे आँखी नहीं देखे हैं। नाहीं, सही नहीं आँखी देखे रही है, आई है ना, लालच में देखा था, तो मैं पानी देखा था, थोका चू चू ही ना जाई हमारा। बड़ी लालची हैं। अब देखा तो महकत गमकत इतना बढ़िया बा है। कैसे, का का नाय रहा मम्मी? अब तू सभी लड़ झगड़ ला, हम अपन चुमारी बताई दे तो हमहू खरीद के हमहू बनाई देई। बोलबे नहीं करब, जा पहले खा ले जा, चुक जा, जब बनवे लगा कुल देखा जा, मम्मी का का डाल के बनवत है। चलो तो हम लेके जात हई, ना बताबू जिन बतावा। ए दीदी, दे दे एक डिब्बा, हाँ, हम का खाबै? लाई दो एक डिब्बा। हमार मन करत है घरे अब मांगे। छोटी मांगे, दो दो मांगे। तब लेकिन हम ई वाला ना देब, आमे वाला हला लाई ले है, और हमार गदेला जब मांगे तो हमारे गदेला के आमे वाला दे दू। हाँ, दे डिब्बा। हाँ, तो ले ले आमे वाला। कुल उठा ले जात हई, हम कनी का खाबै? तो गदेलन हमरे आमे जब मंगिहे चार तब दे दू, ई नाहीं कि हम न देई। और तोहे ई खाए के रहे, तो अपन ले लूहू। चलो ठीक बा, दे देबै। हाँ, गदेलन दे दू, तोहे जब मर्जी कहे खाए के, तो और हमसे मंगबू, हम दे देब तोहे। जा लेके धरी देब फस ना के। जात है मम्मी तो हमहूँ। हम जाए भैया, यानी अपन का करत हैं, का नहीं जाए करे, हम जाते दूसर काम देखे।